आगरा से तोहके घघरा ले आइब, जयपुर से जाके चोली ले आइब, आजमगढ़ से ओढ़नी किनाइब हो। एक बेर प्यार से जीजा जी कहि दा, टबियारा पे तोहके घुमाइब हो। एक बेर प्यार से जीजा जी कहि दा, टबियारा पे तोहके घुमाइब हो। एक बेर प्यार से जीजा जी कहि दा। चली भैया, इकट्ठा कइ दी सारा कंडा, नाहीं तो अम्मा अइहैं, अब हमरे तो बोलबो करिहैं। कहिहैं, "सत्यार गाना गावत है तू, तुम्हें भेजन ना, जाओ इकट्ठा कइ आओ।" चार बात और सुने तो ऐसे अच्छा है, पहले कुल गोलिया लेके इकट्ठा कइ दी। का हो कल्लू, का करत हो यार हियाँ आइके? तुम्हें हम कहाँ कहाँ हेर आएन, और तू हियाँ कंडा पाथे आइ गयो। अरे, यह कुल बचा है हो कल्लू, कंडा संडा पाथे का हो, और कुछ काम बूत नाहीं है? अरे बड़के बप्पा, का बताई, जानत हो, अम्मा हमरे कहिन जाओ आज कंडवा दियो बटुअर, झिसियाए लाग रहा। कहीं कहूँ पानी आइगा तो पूरा मेहनत होइ जाई डंड, भीज जाई सारा कंडा। यही नाता लदाए दिहिन एक तसला गोबर और लाइ के पटकेन है वहीं के। अब यह जल्दी जल्दी बटुअर दी, सोचेन कि केउ आइ जान मदद करा दिया तो बढ़िया रहत। तही नाता हम आएन, कहेन का बटुअर उटुअर दे जल्दी, अब पल्लिया लेके यह मूंद दी, नाहीं तो बस जाई बड़के बप्पा, तो जानत हो पूरा मेहनत होइ जाई डंड। 5-6 महीना से बटुअर बटुअर के एक भिटुर भय है कंडा। बात तो तू सही कहत हो यार कल्लू, बटुअर लियो, बटुअर लियो जल्दी, नाहीं बादर बूनी कब आइ जाए, कौनो पता नाहीं है। बड़के बप्पा हमरे जुगाड़े चले हैं। आज देखी कौन जुगाड़ है, आज फंसाए दी बड़के बप्पा, और हिल्ली पूरा कंडा बटुरवाए। अरे बड़के बप्पा, तो कैसे चले हो? अरे हेरत रहो हमें, का बात है बताओ? अरे कल्लू, तू तो जनते हो हमार आदतिया कि बिन पिए समवा का चलत नाई है। यही नाता तुम्हें खोजे लागेन कि कल्लू कहाँ गई हमरे। जाते ले आओ तो कुछ, मौसम है ठंड, और एक पैक मारी, ओकरे बाद आराम से कुछ काम होए। अब कुछ दिमाग लगावे पड़ी हमें लागत है। बड़के बप्पा, तो वहीं के वाला ठेकवा है बंद, और जाए के पड़ी बहुत दूरे, और हेर के लावे के पड़ी तो लाग जाए टाइम। और अगर आओ थोड़ा संझा भय तो हो सके बंद होइ जाए, ओका कहूँ जाए रहा अलग। तो लेकिन चला तो जाई तो, लेकिन ये कंडवा हमार फंस जात है बटुअरे का। अरे कलुआ, का बात करत ही, हमरे रहत हर कंडा ना बटुअर जाए। तू जाओ सामानवा हमार लेके आओ, आवत भर में तोहरे एकदम कंडा वंडा एकदम बटुअर उटुअर के किनारे कइ दियब हम। तू लेके आओ सिर्फ। बस भैया, यह तो हम हेरत रहन कि केउ मिले मुर्गा, फंसाए दे जेका। ठीक है, तू तो जाओ और जल्दी से ओका लुकवाए लाओ, केहू देखाओ ना, बड़की अम्मा के अपने तो बतइबे न किहो, नाहीं तो जान तो बवाल होइ जाई। अरे बड़के बप्पा, हमरे रहत काहे तू टेंशन लियत हो यार? देखो, you gain, you N. जुगाड़ तो करवा दिहे ना भैया। अब चली कलुआ कुछ यहाँ बटुअर दी, नाहीं तो बेचारा आई कही, अतना मेहनत से हम गए रहे, हमार कमो नाहीं किहिन बड़के बप्पा। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को, तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को। ई कल्लू बप्पा कंडवा के का जल्दी जल्दी बटोरे डारत है, गाना गावत है, मस्त है एकदम। हम कहेन कि जाओ बटोरे आओ, तब तो नाहीं सुनिए। अब ई कौने कंडा बटोरत है कि अपने तो नाहीं बटोरत है? आवत तो नाहीं रही, कहाँ मनसाय गई आज। चली थे देखी थे। का हो झिनकू बप्पा, का है? ई कंडवा केकर बटोरे डारत हो? हम भेजन कि जाओ बटोरे आओ, तुम नाहीं आयो। ई केकर के कंडा बटोरत हो, गोबर पाथे लागे ही आए के? ई के आइ गे? अब तो लागत है बवाल हुई जाई। अरे कल्लू के अम्मा थी तू, कही रहा कि जा बटोर जाओ, तो हम कहेन चली बटोर दी ना, अब्बे कल्लू के अम्मा जइहें गुस्साए, यही नाता हम भाग गए बिना बताए। अरे भले तोहरे कुछ सूझ बूझ है कि नाहीं, दिमाग उमाग है तोहरे कि नाहीं? अरे दूसरे कंडा बटोरे जात हो, ये आपन कंडवा हुए, अब जे देखी जे हो चार बात सुनाई। आए, ये दूसरे कंडा हुए? अरे बाप रे बाप, अब्बे तो कौनो देखत तो चार गारी और हम्मे दियत। कहा आए मौके पर बताए दिहो तू। बहुत बढ़िया टाइम पर आयु कल्लू क अम्मा, नाहीं तो जवन देखत जवन भद्दरा बनाए दियत हमार, कहत हमार कंडवा चोराई लिहा जात हो। चलो अच्छा बटुरवा ली हमहूँ जल्दी जल्दी, जल्दी हो जाए, नहीं कहूँ पानी बुनी आई जी तो भीग भाग जाए। अरे यार कल्लू क अम्मा, यह कुल करे के रहि गए है, तुहें कंडा बटोरे के, गोबर पाथे के रे, हमरे रहा तुहें ई सब करे के परे, भला शोभा दिया था? बताए दियो, हमें बटोरे दियो, तू ना बटोरो, तू जाओ घरे। ये आज कल्लू बप्पा का भई गया है, कुछ तो बात है जरूर गड़बड़। अरे कल्लू बप्पा, अरे अब जल्दी जल्दी बटुरवाई ली, थोड़ा जल्दी हो जाई, नहीं अब कहूँ पानी बुनी आवे, भीज भाज जाइयो, चला भाग के घरे चला जाए। अरे कल्लू क अम्मा, तू जाओ, हम बटोर के आई थे, काहे परेशान हो? अब यह कुल रहि गए है कि हमरे रहा तुहें कंडा बटोरे पड़े, गोबर पाथे के पड़े हो। कुछ तो बात गड़बड़ है, आज देखे पड़ी। अच्छा ठीक है, ठीक है, ये आपन ना हो, बगलिया वाला हो आपन, और बटोर के आओ, हम चली थे। बच गया ना भैया, कहो बड़े जुगाड़ से दिमाग लगाए लगाए, दिमाग इधर से उधर एरन फेरन तब जाए कुछ दिमाग में आए। अब बच गया है, अब जल्दी जल्दी कलुआ आ जाए, बस लइके बोतल आपन चल दीत, कह दीत कि उ काम आइ गया रहा, चला गया रहा, नहीं ना तो आज बटोरे नहीं, काल जा बटोरब। अरे बड़के पप्पा, बटोरे नाई हो अभी तक? अरे कलुआ चुप रहा, चुप रहा, बवाल हुई जी अब्बे, बताई थे तोका। अरे कल्लू, बाल बाल बचन है यार, कहो तू मौके पायो नहीं, थोड़े लेट आयो, बहुत बढ़िया किहो, बड़की अम्मा आए गई रहिन थोड़े, कहीं नहीं कहा करत हो। अरे हम कहन चला रहे हैं बटोरे, हम कहन पानी वानी आवत है। तब फिर का हो बड़के पप्पा? अरे तब फिर कौनो जुगाड़ से उन्हें हम भेजन, हम कहन तू जाओ घरे, अब हम बटोर के आई थे सामनवा दे तो, नहीं तो अब आज हम बड़की अम्मा तो फिर बदरा बन जाई हमरे सबके। हे बड़के पप्पा, एक ठो खुशखबरी सुनाई आपका, एक ठो है खुशखबरी, एक ठो है दुख खबरी। अब बताओ कौन सुनाई हम पहले? अरे कलुआ, तू एक ठो बीच बीच में काव लावा करी थी रे, सुनाए दे पहले, दुखे वाला खबरी सुनाओ हमें। तो खुशखबरी नाई सुनाई, अब दुख की घड़ी आई गई है बड़के पप्पा। अब बड़की अम्मा पीछे से नंगे हाथ तुम्हें एकदम पकड़ लिहिन है बियर लियत। बहाओ बियर ताकि बड़के पप्पा पकड़ जाए, नहीं हम हुई लपेट जाब। कहो झिनकू बप्पा, तू यही खत्ती हमें चूतिया बनावत रहे हो। जब तू पालिश लगावे लगे तब हम समझ गए कि कुछ बात तो जरूर है। आ यह चोरी चोरी चुप्पे चुप्पे तू पियत हो, वहीं तहार तबियत ठिकान है, फिर तू पिए शुरू कर दिया है। चलो तो घना तहार हम बताई थे तुझे आज। कवन चीज पीत है हम? अरे हमरे एक एक सामने ही बोतलवा ले ले आवत हो और कहा था सुनाई बस। अरे कल्लू क अम्मा तुहूँ, अरे कलुआ के बात पर तोहरे विश्वास है? कलुआ कही सब बड़की अम्मा अइहैं तो आज उन्हें चूतिया बनावा जाई। अब गए ही लेटरिन करे गए रहा, बोतलवा ला के ही बहाए दिस। और तोहरे यस नाई बहुत विचार है। अरे कहीं ऐस तो नहीं कलुआ चूतिया बनावत है हमें। अरे बड़की अम्मा, तुहूँ एकदम वो बन जात हो। अरे बड़के बप्पा से पूछो, बड़के बप्पा यहीं रहे, हम लेटरिनिया कह के आए हैं, डिब्बा यहीं बहाए दिहन। हम कहन ला बड़की अम्मा अब्बे अइहैं, ये बोतल बहाए रहबे, तब आज बड़के बप्पा बोल रही हैं। अब सही में बड़के बप्पा तू बोले लागे। अरे झिनकू बप्पा, हम नाई जान पाए हन हो। चलो ठीक है, अच्छा बटोर लो जल्दी जल्दी आओ, हम चली थे घरा। देखे हो कल्लू दिमाग हमार, देखे हो, ये हुआ था मास्टर माइंड। अरे बड़के बप्पा, अब तिनका भाई एक चूड़ी टाइट की बड़की अम्मा के, तो तहार मास्टर माइंड पता नहीं कहाँ हेराई जात। आ चलो, हम जल्दी जल्दी कंडा बटोरवाओ, चली।